कर ले। क्या हो रहा है ये? अरे साहेब। क्या हो रहा है? अरे दुकान आते सामान लिया हुआ जो यहाँ ही, हम कहे धइ ले जल्दी जल्दी जाए। चेक करो हवलदार, पूरा सिस्टम इनका नकली है कि असली? ए साहेब, हाँ। ये नकली है। ओ, अरे हवलदार मुरारी लाल। हाँ साहेब। आजकल खर्चा पानी चल नहीं पावत है। हाँ साहेब, सही कहा था। कैसे होए यार, आजकल तो बड़ा मद्दी क सीजन चलता है, 1 रुपया जेबी में है ना गुटखा खाए भरे के। जहाँ चिकिन लगौबो करी थी, एक ऐसे गाड़ी आवे लगा तो ओकर चिरोट भाग जाते। सही कहा था, दारू मुर्गा के व्यवस्था ना होइ पावत या गुटखा खाए के पैसा नहीं बाटे। गुटखा खाए के जुगाड़ तो हम बता देब, लेकिन दारू उरू ना बता पाओ। चलता का गाँव में चलती दुकान उकान पे कुछ हमला मारा जात, खर्चा पानी निकला तुहीं से। वही कहते रहे साहेब। चली जाए फिर। चली का? पहले गुटखा खावा जाए, कोनो नंबर 2 सामान देखा जाए तो उनसे पैसो लीन जाए, खर्चा पानी चले। हाँ साहेब, सही कहा। चला जाए फिर गाँव में। चला। चला, आज खर्चा पानी की जान। हाँ, सही कहा। ऐसने चले फिर। चला हवलदार। मनवा कुछ बिकाते नहीं ने, कैसे दुकानदारी चले भैया? न तो खाए के जुगाड़ है कि लड़कन के खियाउब कहाँ से, हाँ? अब लागत है हमका कहूँ दूसर कौनो कारबार करे तो होइ सकत चले, इहे देखे के पड़े। अब जे खाऊ लेत हन, कहत हन कि आज नहीं तो 2 दिन बाद देबे, और के आवत है दे ले हम। ओ हवलदार। हाँ साहेब। अरे यार, घरा तो दिखात तो है दुकान उकान के इतनी दो चार ठी। हाँ? हमको उहे लागत है। हाँ यार, लागत तो उहे है। वहाँ दुकान खुली है, चली वहीं हमला मारी का यार सब। हाँ साहेब, चला वहीं पहले खर्चे पानी निकाली, बताई। कुछ है ना? हाँ। चला कुछ खर्चा पानी निकाली तो ओकरे बाद से बताई। यही गाड़ी खड़ी कर देवा जाने, गाड़ी देखे दुकान बंद कर ली। खड़ी कर दी गाड़ी? अब का? यही कहा था। चला ये खड़ी कर दे गाड़ी फिर। वाला तू आगे आगे चला, अब मैटर समझा, हम पीछे ही। हाँ साहब, चलो। हाँ साहब, चलो। चला, अब ये भी ले लिया अपन। का बताई, दुकान चलते ही बढ़ाए देना, अबे पुलिसो फाटा आए के परेशान करे लगी है, बिक्री बट्टा है ये ना कुछ। अब भाई आज है तो निकिया लेइहैं हमका तो, कि द्या हमका चाहे जहाँ से द्या, कहा थे कि डुप्लीकेट बेचत हा सामान, हम खरीद खरीद ओरिजिनल लेके आई थी, ओरिजिनल सामान सारा हम टांगे। जल्दी जल्दी चला। हाँ, देखा, नहीं बंद कर दे। लखत है जैसे हमका लागत है। लखत है? हाँ साहेब। कोनो दिक्कत ना है, जल्दी से पहुँच चला, दुकान बंद ना कइ पावे। हाँ साहब, दौड़ दौड़ चली। हाँ, नहीं तो आजकल दुकानियों बंद कर देते हैं, ये बड़ा दिक्कत है। क्या हो रहा है ये? अरे साहेब। क्या हो रहा है? अरे दुकान आते ही सामान लिया हुआ जो यहाँ ही, हम कहे धइ ले जल्दी जल्दी जाए। चेक करो हवलदार, पूरा सिस्टम इनका नकली है कि असली? ए साहेब, हाँ। ये नकली है। ओ, तमाकू में। तमाकू। ए साहेब, आनंद। आनंद। ये सब बेच रहे हो तुम? अरे साहेब, सब ओरिजिनल है। क्या ओरिजिनल है ये सब बेच रहे हो तुम? ओरिजिनल है ये सब तमाकू? सब ओरिजिनल है साहेब। ओरिजिनल होता है? अरे, ई समझ ले, 500 रुपया के फाइल आवत है। हवलदार, सारा सामान देखो, भरो और इनको ले चलो थाने। क्या क्या है देखो पहले। साहब, मसाला है। राजश्री निकलवा लो एक आध दो फाइल यहाँ पहले। साहब, फाइल तो ना है, ये है तनी मनी। अरे हवलदार, एक ही ले है। अरे यार साहेब, रहाई देते हैं। अरे हमारे सब काव बेचब, काव। अरे इनका लिया चलो थाने फटाक से, हवलदार। साहब, सुरतिया लाई, सुरतिया। अरे राम हो, हम कहाँ जाई? लो साहब, खाए का तू? पैसा कौड़ी ले ले, एडजस्ट करा नहीं, इनका पूरा सामान लेके इनका थाने लिया चला फटाक से। असली सामान बेच रहे हो तुम। अरे सब साहेब असली है, आप कहा कहा नकली है, आप हम कैसे मान ली कि नकली है? साहेब, हमका गांजा लागत है। गांजा नहीं है हवलदार, का भाई? गुटखा होता है ये। गुटखा? बीड़ी माचिस का धंधा कर रहे हो तुम, बच्चों को यहाँ बर्बाद कर रहे हो गांव के। हवलदार, ये का आवाज आ रहा है? पू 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 आवाज आता है। अच्छा। ये अपने उठम काम दे, जब चला, लड़के दे दे खेले की। देखा तब उठावा फटाक से, इनके लिया चला जल्दी। साहेबो लकलकात है, परेशान है, पैसा कौड़ी है तो काम हो जाए। ये का साहेब? पैसवा मिल जाए तो को छोड़ दे। ऐसा है कि अबे तो पहला दुकान पूरी हमारे खत्म कर दे है। अबे, ए, और का कहबे? का फ्री के आवत है? पैसा लगाई, पैसा। साहेब, कहाँ कहाँ पैसा लगाई? लेकर चलो थाने इनको। चलो थाने उठो। 500 रुपया गुटखा खाए, हाँ, चला, नहीं चला, नहीं चला, दे दे। साहब, ये पैसे रखे हैं। ए, हम हाथ जिन लगाए ना, ठीक ना है। इनको सामान भरो, हवलदार, सामान भरो, उनको ले जाओ थाने फटाक से। हाँ साहब, सामान भरते जल्दी। गाड़ी बैठाओ, ले चल कर वहाँ। धंधा कर रहे हैं ये। उठा, उठा, जल्दी भरो। और ये सब बेच रहे हैं। अरे धंधा तो पहिले ना है तो धरो फटाफट। कहाँ गंजवा ले जाता है हमारा? हाँ। ओहो, गांजा भी पकड़ा गया। हाँ साहेब, एकर हम देखबे ना भाई। तब तो जरूर इसके ऊपर कार्रवाई किया जाएगा। ये नकली माल बेचे साहेब। हाँ, ये देखो, गांजे की पुड़िया बना के रखे हुए हैं ये। हाँ साहेब, सही कहा। चलो, चलो, तुरंत फटाफट इनका दुकान लेकर और इनको लेकर चलो साथ में। हाँ, चलो। गाड़ी बैठाओ फटाफट। उठो, उठो, उठो। चलो। चलो। ले चलो, ले चलो इनको फटाफट। हाँ, उठो, उठो। बस। बस करा साहेब। चलो। चलो, फटाफट दुकान सील करो फटाक से। ले चलो। गांजा ये। हाँ, चलो। डंडा ले लो हवलदार। चलो, आगे, आगे चलो। हाँ? अरे चलो यार, चलो। नहीं, नहीं, चलो, चलो। कहा थे साहेब, ये बतावें का बा? कि सामानवा तो हमार लाइन लेहन आखिर, हाँ। हमहू के ले आके बैठा लेहन। का करी? हाँ? हाँ। वह जौन है, एक ठी वह सामान वह जात बाटे, ओका पकड़े आवा तो। तैक देखा। अरे तैक देखा साहब, नहीं चला जाए फिर। ओहमा मिली जाए कायदे से। अरे साहेब, पैसे मिले का था, जा लेके आवा। हाँ, तैक देखा। कहाँ हवलदार? वाह, वाह, वाह। वो कहाँ से जाता है? का हुआ है? अरे वो सामान है, वो गिरा है, देख। चुप! चूतिया बना रहे हैं हवलदार को। अरे साहेब, अब का बताई आई जबान, लेकिन रही बात ये कि सही वो सामान गिरा है, देख लो, वो बड़ा सा सामान है। देख के आओ हवलदार। हाँ साहेब, देख के आओ। हेलो, हाँ साहब। अरे साहब, दरोगा साहब हमें पकड़ लाए हैं और हमारा सामान भी ले लिए हैं। कह रहे हैं कि हमको 5000 रुपए दो तो छोड़ेंगे, नहीं तो नहीं छोड़ेंगे। ठीक है, मैं आ रहा हूँ गुप्ता जी। हाँ, आइए साहब, देखें जरा सा। इंस्पेक्टर खान तुम ही हो ना? जी, आओ साहब, बैठे, बैठे, बैठे। हवलदार। हाँ साहेब। पानी एक गिलास लेके। इनके तो पिए खातिर का साहेब? पानी पी गया? हम पीते नहीं हैं। हमारे लिए लाइए एक गिलास। अच्छा साहब, लेके आओ तो। कागज दिखाइए, आप लेकर जाइए इनको। हम इनका रिलीजिंग ऑर्डर लेके आया हूँ। हाँ? लेकिन याद रखना, जिस तरह से काठगोदाम और भटिंडा से होकर के आए हो, अगर वैसी हरकतें यहाँ उत्तर प्रदेश में करोगे तो भाई, गरीबों की आह लगती है, कहीं आपकी वर्दी पे खतरा इंस्पेक्टर खान है वकील साहब हमारा नाम। और जिधर जाते हैं, एक बार हंगामा चल जाता है, ठीक है? साहब, ये का निकालता है सब? देखो, इनका कागज है, इनको देखकर उनको छोड़ दो, जाने दो। ये आपको दिखा था, ये आपका, इसका नाम है डंडा गुरु, नाम तो नहीं है, ये डंडा गुरु के नाम से मशहूर है, आप जो भी कहते हो। डंडा गुरु नहीं कहा साहेब। ये डंडा लेके चलता है, इसका नाम है डंडा गुरु हवलदार। हवलदार हमारे। डंडा गुरु, हाँ साहेब। कभी भी अपने साहेब को बरगलाने की कोशिश मत करना, वरना डंडा गुरु हम तुम्हें पंडा के पास भेज देंगे। अपने साहेब कहती रहा, तोरे कहती रहा। हमारे पास मेरी तरफ से मत आओ, लेकिन साहेब को उकसाने की कोशिश मत करो। दिखाइए वकील साहब। चलो। ठीक है, ले जाओ, इसको धर दो वहाँ, जमा करवा दो। सब जमा करा दे? इसको जमा करवा दो, इनको छोड़ दो, जाने दो। अच्छा साहेब। जाओ, मुंह लटका के खड़े हो जाओ। अगली बार ऐसा मत करना। ले, इसको लेके जाओ अपना। अरे, उसको रहने दो यहीं पड़े। यहाँ लाओ। ए साहब, एका उठावा तई तो। इनको छोड़ो, जाने दो। एका उठावा है। एका लइके चले हैं मोर। साहब, कहाँ लिया जात है? जहाँ से ले आए, वहीं पहुँचा दो, डंडा गुरु। हमारे दुकान में ले चल के इसको रखो। तुम ही लाए थे ना? मैं बताई? हाँ। छोड़ दे, छोड़ दे, नहीं, वो छोड़ा वोड़ा नहीं, जो गांजा सांजा बेचता है। अब है तो हम चड्ढो ढील करवा देबे। वकील साहब हमारा तगड़ा है। चलो, अच्छा, चलो। हाँ, चलो। वकील साहब, गांव में बहुत सारे ऐसे अपराधी घूम रहे हैं, हम लोग नहीं पकड़ेंगे, कौन पकड़ेगा उनको? अपराधियों को पकड़ो, इनकी उम्र नहीं अपराध करने की। खान साहब। गांजा बेच रहे थे ये। ये नहीं होता कि गांजा इनके बेचने की हिम्मत है। भूल चूक से इनको फंसाने के लिए कोई रख दिया होगा। मालूम नहीं, लेकिन ये गांजा पकड़ा गया था इनके साथ में। अरे भाई, कोई इनका दोस्त दुश्मन होगा जो इनकी दुकान में रख के चला गया, उधर से आपको भेज दिया कि इंस्पेक्टर साहब गांजा। आप इतने बड़े वकील हो के यहाँ नहीं आते ना, तो इनको छोड़ते नहीं हैं। इनको गांजे के साथ बरामद किए थे हमने। साहेब। का हवलदार? ए ने घंटा बकवास पेल तने के है ने? अरे वकील था वहाँ का यार। हम सोचे बहुत बड़ा वकील है वो। जेल में बंद कर दी। अरे जाने तू, इसका गुटखा इतना पेल दिए हैं ना खाने के लिए। क्या सारी की। हम तो खाए ना, तुम तो खाते। ठीक है, हमार चुर्री मुर्री उठा लेके वहाँ। नहीं ये सार, तू तो दई है, कहाँ से इधर आया जा तो। इतना बड़ा वकील लिया गया है, कैसे ना छोड़ब्या? कागज दिखाई तो। भाई। चला कुछ तो मैं पैसवा ले लेके रहा कुछ मैं। नहीं काम बन जाते हैं, वहाँ पैसे ले होते हैं। साहब, हम नहा रहे, देखिए, आहे कि नहीं। ले साहब, पैसे। अरे यार, चला, एमा 500 तू ले लिया, 2000 बा। 1000 में आया। अरे, 500 ले आ यार, यहाँ, अरे, तो से बड़ा ही छोट है। अच्छा, चला साहेब। चला। दरोगा हम है, हवलदार है, 500 लेने। लेके आए हम, लेके चला चला, जाओ।